दिल ले गया परदेसी, कोई रोकना था, दिल ले गया परदेसी, कोई रोकना था, का होगा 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 मेरा सोचना था, का होगा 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 मेरा सोचना था, का होगा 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 मेरा सोचना था। मैं मोट हो गई पतोहिया, मुझे रोकना था, मैं मोट हो गई पतोहिया, मुझे रोकना था, क्या होगा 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 मेरा सोचना था, क्या होगा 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 मेरा सोचना था। ये बहिनी, अब हमें मालूम चला था कि इतना खवाई हमें नाई करे के चाही। इतनी मोट का भैंस जस होई गएन हम। देखो, अपन देह आंग नाई हम संभार पाइत है, अपन हम बार नाई झार पाइत है, धोती नाई पहिर पाइत है, पाता दुबर रहो, हर बार हर बार कुल कह डारा बहिनी। देखो, ये दूसरे का सिरता होई जाओ, केउ करी त हुई। हाँ बहिनी, अगर ना बार झार दिया तो हमार बार चार रोज ना झराए। हाँ, नहीं ताऊ। देह भारी होई गए, कुल हमार कमावे छूट गए बहिनी, एक गिलास घुसुक का पानी नहीं ले पाइत है। नहीं काए, का करी, कैसे दुबराई बहिनी, कुछ समझिए में नहीं आवत है। जा मम्मी जी, आप भी अपने शरीर के पीछे पड़ गई। लोग तो पड़े हैं, वो तो पता है, लेकिन आप खुद के पीछे पड़ गई हैं। मुझे नहीं मालूम था कि आप ऐसी हो जाएंगी। अरे मम्मी जी, आप जितनी है ना, उतनी बहुत फिट है, बहुत अच्छा है, और भगवान करे मोटी हो जाए। जितना मोट गोल मटोल आप सुंदर लगती है, उतना दूबर पातर हो जाएंगी टिड्डई जैसी, बिल्कुल अच्छी नहीं लगेंगी। इसमें तो मेरी मोटू सासू माँ बहुत सुंदर लगती है, बहुत सुंदर। ये बोले तो क्यूट लगती हैं आप। हाँ मम्मी जी, बहुत क्यूट लगती हैं। और सासू लोग को देखो, एकदम टिन टिन जैसी दूबर पातर रहती हैं। अरे कम से कम पता तो चलता है कि आप सास हो। और लोग आपको ऐसे देखकर जलते हैं कि ये कैसे मोट हो गई, कैसे इतनी सुंदर हो गई, कैसे गोल मटोल हो गई। और जानती हैं, जो लोग मोटे होते हैं ना, वो लोग गोरे भी होते हैं। हाँ, बहुत गोरे होते हैं। जैसे आप गोरी हो, कितनी सुंदर लगती हो। सासू माँ, आप मुझे बहुत क्यूट लगती हो, बहुत क्यूट। और यही तो लोग देखकर तुमको जलते हैं। दूर मत जाइए, अपनी जो तुम्हारी मित्रवा है, उसी को ले लीजिए, दखिनहा चाची। हाँ, आपको बहुत देख के जलती हैं। क्या कहती हैं, अरे झौआ झौआ भर खाती हैं, दुई दुई थरिया पेल पेल बैठती हैं, तब हुर हुर सोएंगी, उसके बाद में मोटाएंगी नहीं, चार बधक चार नहीं बनेंगी, हाथी नन नन नहीं बनेंगी। ऐसे सासू अम्मा आपको बोलती हैं, हाय राम, तौबा तौबा तौबा। जा दादा, ऐसे कोई मित्र अपनी दूसरी मित्र को बोलता है? सही में हम पहली बार ऐसी दोस्ती देख रहे हैं मम्मी जी। आप तो जान दिए रहती हैं उन लोग के पीछे, लेकिन वो लोग पीठ पीछे आपकी इतनी बुराई, इतनी दुताई करती हैं कि क्या बोले मम्मी जी, कुछ कहते सुनने नहीं बन रहा है, क्योंकि आपकी सखी सहेला है भाई, आपको हो सकता है बुरा लग जाए, इसीलिए हम नहीं बोलने जाते हैं। सोचते हैं छोड़ो भाई, उनकी मित्र हैं, बोलने दो। पूरे बहिनी। अरे क्या मम्मी जी, मैं झूठ बोलूंगी? यही सब रह गया है कि आपकी पतोह होकर अब मैं आपसे चलूंगी झूठ बोलने? मैं अपने कान से सुनी हूँ मम्मी जी। और तो और जो दखिनहा चाची की पतोहिया है करेठी, हाँ, वो भी मुझसे बोलती है। वो जो दखिनहा चाची है ना, वो अपनी पतोह से बोलती है, आपकी बुराई करती है ढेर सारा, तो वो मुझसे भी बोल देती है कि ऐसे आपकी सास को मेरी सास बोलती है। हाँ मम्मी जी, ज्यादा किसी भरोसा मत करिए, अपने शरीर का ध्यान दीजिए। जो कोई बोलता है बोलने दीजिए, बस आप खाना मत छोड़िएगा प्लीज, आपसे कह रहे हैं, क्योंकि आप दुबली पतली हो जाएंगी ना तो बिल्कुल अच्छी नहीं लगेंगी। अभी इतनी क्यूट सी लगती हैं आप सज बज ले ना, तो ये ललका चाची क्या है आपके आगे, वो भी फेल है। आप इतनी सुंदर क्यूट हो कि क्या बताएं हम आपको। उ तो है बहिनी, हम बहुत सुंदर हन, लेकिन जा भतार काटो लोग, हम नाई जानत रहन कि तोहरे सब ई में निकरबू। बताओ, ये पीठ पीछे हमारी इतना बुराई हुअत है कि तो हम मोट हन, कि तो हम भैंस हन, कि तो हती नन्नन हन, खाए खाए चरबोदक चांद बनित है। भतार काटो नहीं के उनके मर्द कमाई खाइत है, हम कमाई खाइत है, दे नहीं दियत हिन, हम कमाए कमाए खवावे खत्ती, हम वैसे मोटा चली जाइत है, का करी, बारी के बादर हो जाइत बाटे, इतना मोट चाकर हो जाइत बाटे। दलिद्दरिनियो लोग का अगर कमाई खातेन तो न जाने केतना निहारती। हो देखा, अपने मर्दे कमाई खाई हम और निहारे हुए भतरा काटो घुघुटारो। बताइत बा वन्ने हम, चलित बा। अरे नहीं मम्मी जी, कुछ मत कहिएगा, नहीं तो कहेंगे इनकी पतोहिया कितनी चुगलहीन है, सब कह दी। अरे बहिनी, तू काहे परेशान होती हो? उनका हिम्मत कैसे बा हमें मोटकी भैंसी हथिन नन्ननवा कहे का? कैसे उनका हिम्मत पड़ा, उनका हम जबान खा खाए राखी लगाए खींचे ली, खर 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 खर। मर्दक लगा नाई जाए पावत ही बेलसई, हमरा छाती भौरी लगाए के रहिए जिंदगी आवा। ई तो कहिए हमार तू परम मित्र हो, परम मित्र हो, बड़की जीजी तोहरे कत्ती जान परान हाजिर बाटे, ऐसा है वैसा है, तोहरे बिना नाई रह पाइब। हो देखा, पीठ पीछे इतना बुराई बेइज्जती हुआ था हमार, ऊपर से कहिए बड़की जीजी तो बड़ी सुंदर लागत ही, लागत ही, लागत ही। जा जा, हम नाई जाने रहन तोहरे सब ऐसन निकल जाबू, इतनी दगेबाज, दोगलेबाज निकर जाबू, नाहीं जानत रहेन रे ददई। चला दादा, आग तो लगाए दिया है, अब जलना बाकी है। कम से कम इसी बहाने से इन तीनों मित्रों में हम कुछ खुटमस डाल सकते हैं। हाँ, बहुत कछा गए हैं, क्या करें हम और करियठी, बहुत कछा गए हैं इन तीनों लोगों से, बहुत परेशान करके रख दी हैं। अब ये लोग तीनों में आपस में भिड़ेंगी ना, तब हम लोग को मजा आएगा। हाँ, नहीं काहे, अबहीं तो चल घुघुटारी से लड़े और उसके बाद में ललकी का है, बाद में निपटेंगे। ये आखी बिगना बहिनी, जल्दी जल्दी हमार बार झाराओ, झारो, ओकरे बाद में हम उनसे चली थे निपटी थे, घुघुटारो बातार काटा से चली थे। उनका हिम्मत कैसे भई हमरे बारे में इतना भला बुरा बोले का? ओके मम्मी जी। ओके ना पोके, जल्दी जल्दी झारो, हाथ जल्दी जल्दी बढ़ाओ फटाफट, चली थे ना बताई था हम। अजा मटकी बूढ़न जी भतार काटी, हैं? इन लोग से पता नहीं कब पीछा छूटेगा। साड़ी पहराओ, धोती पहराओ, बाल झाराओ, मेकअप कराओ, दुनिया काम हम लोग के ऊपर डाली रहती है। नौकरानी समझ कर रखती है, नौकरानी। इतना तो हम लोग सज बज नहीं पाते जितना इन लोगों को सजाना पड़ता है, है नहीं तो? मम्मी जी, भतवा तो बन गवा बाटा, सब्जिया का बनी? उहे तो बहिनी देखी त कौने चीज के बनाई। हम तो कही तो बाटे मटरवा लेके आए हैं, टमाटरवा लेके आए हैं, अलुइया कुल लेके आए हैं, कुल मेर के बा सब्जिया। लेकिन हमरे जौन बड़की जीजी बाटी उन्हें निमुअना बहुत पसंद है। तो ना हुआ बहिनी चुटुक का पीस के मसाला और मटरवा भूज के पीस के उहो बढ़िया का चुटुक का बनाई देती हूँ। निमुअना तो हमार बड़की जीजी खा लेती, बड़ा उनका नीक लागला। तो ना हुआ लाओ ये गुदोरिया छिलके, ओकरे बाद में दे दी था भूज पीस के बनाई डालो। अजा मम्मी, तुहू इतना सबके बारे में सोचेलिउ, इतना केहू तोहरे बारे में सोचत नाहीं बाटे जितना तू सोचेलिउ। देखी थे यही। का बा करिया बहिनी, का हम सोच लिहन सबके बारे में, सब हमरे बारे में नाहीं सोचत है? का बात है आखिर? का कहे चाहत हो तू हमसे? का विश्वास नाहीं परी करिया बहिनी, हमें कुछ समझ में नाहीं आवत है तोहार बतिया, आखिर तू कहे का चाहत हो? अच्छा, ई बताओ मम्मी, हम ना आए रहन तो ओकरे पहले के बनावत रहा? दीदी तो यहाँ रहत ना रही, विदेश रहत रही। ओकरे बाद में बची तू सबसे छोट, और ललका चाची तो बनौती नहीं, हम जानी थे, उन्हें नीक से खाना पानी नहीं बनाए का आवत है, लेकिन तुम्हें तो आवत है। और बड़की जीजी ही जौन तोहर, वो तो अपन देह भारी है उनका, अपन देह सामान नहीं पाइए तो खाना का संभरिए, तो अपने बनावत रही ना खाना पनिया कि के बनावत रहा? सच बताइउ। ए बहिनी, केउ नाहीं बनावत रहा, हम अकेले बनाए लियत रहन। ऐसन खाना बनाए दी, ऐसन खाना बनाए दी, भगवाना चाटी चाटी खाए। हाँ, कराही बनाए दी, कराही चाटी पोर के खाई ले। इतना हम नीक नोहा खाना बनावत रहन, सबके इतना पसंद आवत रहा हमार खाना, सबके इतना पसंद आवत रहा कि काव बताई। काहे कि ये दखिन, हाँ, केहू चाहे बनाए चाहे ना बनाए, बहिनी तू बनाओ खाना, तोहरे हाथे हमरे खाना नीक लागत है। अही बड़की जीजी दहिया ऐसा नाहीं मोटान है, हमही मन के दहिया मोटवा ही खवाए खवाए। हमरे हाथे बड़की जीजी ऐसन कौनो दिन नाहीं रहा कि ना खाए। हाँ, उन्हें हमरे हाथे खाना पानी बहुत नीक लागत है, बहुत नीक। हमरे नाते मच्छर भसक चार बनी ही। ऐसा नाहीं उनके दहिया बना बाटे बहिनी, कुल हमार नतीजा हुआ है। हाँ, हमरे खवावे के नतीजा। अब अपने बारे में काहे नहीं सोची तब? अपनो खाए के मोटाई जाए के रहा, इतना दूबर पातर निपड़ी सिपड़ी ऐसा ही हो। मम्मी, अपनहु बारे में तो सोचे के रहा, दूसरे के बारे में सोचत रही इतना जौन, खुद के बारे में भी मने सोचे के चाही। हाँ बहिनी, हम खात रहे, लेकिन हमरे नाहीं लागत रहा, तो केउ का करे? लेकिन बड़की जीजी के हमार खनवा लाग जात रहा, जानी, उनके दहिया ही से मोटाई गए। अब कहा नाहीं है, केहू के खनवा पनिया लागला, और केहू के केतना खाई लियो, तो नाहीं लागत है, वह हाल है हमरे। और फिर दुनिया कमो ऊपर जात रहा, ऊपर बहिनी, का करी, वही बड़ी बड़कवा हुआ, खाए पिए मोटाए अपन, कौनो दिक्कत नाहीं है हमें, हमें वैसे भी भारी भरकम शरीर नाहीं नीक लागत है। हम जतने दूबर पातर रहब ना, उतने हम फुर्त रहब। काम काज में, हर चीज में हम एक्स्ट्रा फुर्त रहब, जानी? यही से हम जैसे भी हम ठीक है बहिनी। हाँ। अच्छा। हाँ बहिनी। हाँ, तब्बे हमार जौन बड़की सासू अम्मा रही, तोहार बहुत बड़ाई करत रही। बड़ाई करत रही? का बहिनी? का बड़ाई कई दी तोहसे? बताई देता नहीं तो हम। अरे हमार जीजी जौन बाटी ना, बहुत हमरे के बड़ाई करे दी। बता बहिनी, का बड़ाई करत रही, बताई देता। तनी हमहू तो जानी हमार बड़की जीजी हमरे बारे में का कहत रही। अरे सासू अम्मा तोहार छोट मोट बड़ाई नाहीं करत रही, बहुत भारी भरकम बड़ाई करत रही। का बहिनी, का भारी भरकम बड़ाई कइ दी? जीजी तो हइया ही, मुँह पे नाहीं बोलिए, लेकिन आड़े आड़े बहुत बोले नी। हाँ भाई, उनके साथ ना हम करबो तो करे ही, बिना उन्हें खवाए पियाए दिहे, उनका पियत तीदा कुल भर दिहे, हम नाहीं कवर डालत रहेन। हाँ, उनका हम बहुत सेवा करे ही, बहुत सेवा करे। ये जानो उन्हें हम जेठान नाहीं समझत रहेन, उन्हें अपन हम सास समझत रहेन। उनका बहुत सेवा करे हन, देह आंग से लइके, खाना पानी से लइके, हर एक चीज में। आज उनका पतोहिया आई गई, तब उनका पतोहिया नाहीं आ रही, तब हम ही सेवा उनका करत रहन बहिनी, बहुत सेवा करे हन बड़की जीजी का। ऐसे हमन का नाहीं मानत जानत ही, हाँ, सेवा वैसे करे हन। बता बहिनी, का बड़ाई करत रही, तनी हमहू तो जानी, बताई देता। अरे कहत रही मेहररुआ कि ये जीजी, तू कैसे मोटाई गई, हमहूँ बताई दो कैसे मोटाई गई तू। तब जीजी का कहे लागिन हमार बड़की सासू अम्मा कि ये बहिनी, ई जौन दखिनहिया बाटी, हम्मे ठंडी में से चुराई चुराई खाना देत रही कि काव बताई, वो राती का बासी खाना। बासी? अब हम का जानी हो सासू अम्मा, बड़की सासू अम्मा ऐसे कहत रही सबसे, ऊपर से कहत रही कि बहिनी, वो रतिया खनवा दे दे हम्मे मोटवाई दिहिस। हाँ, हमार दहिया फूला है बहिनी, मोटाने नाई है, का बताई, जांगर बूत लगते नाई है। और तो और बहिनी, मजबूरी रहा, खाए के परत रहा। और तो नहात नाई रही ठंडिया में, कहियो नाई नहाए। हाँ, कहियो नाई नहाए। आ दहिया से एकदम बदबू निकरा, यस गंध मारा, यस गंध मारा कि काव बताई। मने नाई करे कि दखिनहिया के लगा बैठ जाई। ओकर बनावल हाथे खाना कैसे मने सरकाए पाई दादा, लेकिन कैसा कैसा बहिनी खाई लियत रहन, मना गिराई के, हाँ, मन मीज मीज खाई लियाई, का करी। अब बहिनी, जानी नाई पावत हन कि बासी देती कि ताजा देती, हमें लागे कि ताजा देती। उ तो बदवा में पता चले तो हम बसिया खाना दे दी, लेकिन सोची चलो मित्ता हुए, जाए दो, हुए खाना खाना हुआ था, चाहे बासी हुआ चाहे ताजा, लेकिन ई बसियवा खनवा, हाँ बहिनी, उहे हमार, उहे जानो, जानी दुश्मन बनी गए, उहे हम मोटवाई दीस भैंसस कह दी ना, हम कहाँ, हम गायस रहन, हाँ बहिनी। और का कहत रही बहिनी? और कहत रही सासू अम्मा, ज्यादा कुछ ही नाई, लेकिन ये कहत नहीं कि देवरान जेठान केहू के हित नाई हुआ थी। हाँ, देवरनिया हमार दुश्मन बन गई। बसियवा खनवा तो दूर के बात बाटे। उहे चाहती तो आज हमहू जैसे ओकर शरीरिया बाटे, सुडुअल के, पातर के, वैसे हमहू आज रहतन। इसे हमार बनवरियो हमें रिजेक्ट कर दिए, मोट होई जन वही के नाते। अरे, हम अपने मर्द के सथवा ना देख नाई सकात रही, उनके सबके मर्दवे रहत नाई रही। तुहे कहत रही सासू अम्मा कि इनके सबके मर्दवे है ही नाई यहाँ गौवा में, सब बम्बई दिल्ली बाटे। हमार मर्दा रहा है हमरे सथवा ना, सब बड़की अम्मा कहत रही, तो इनके सब देख नाई सधात रही, तोहरे सबके कहत रही कि तोहरे सब उन्हें देख सधात नाई रही, वही से तू मोटवाई दियो बासी खाना दे दे। हाय रे मोरी मैया, जाओ दादा, खून पसीना गारी गार बड़की जीजी के मोटवाएन हम, खवाए खवाए कि हमार बड़की जीजी देखे लायक होए जाए, पातर एक निपड़ी सिपड़ी जैसे ना पीलिया पकड़े रहा वन्ने, मरत रही अखिरिया जात रही, लेकिन हम कहन चलो बड़की जीजी के लाओ, खवाए खवाए मोटवाए दी, हमारे जठान हुए, कइनो नीक बेकार हुए, हमारे जठान हुए, हमरे नाई देखा जाई त किया देखे। हो देखो, आज मोटवाए दिहन त बगले से बातें आवत है, कहत ही कि बासी खाना दे दे मोटवाए दी, और तो और हम नहात ना रहन, पूरा ठंडिया बीत जात रहा। भैंसिया, भैंसिया तुम्हें भगवती माई थनावत पखार लइके जाए। हो देखो, नहात अपना नाई रही, अब लगावत ही हम्मे अपना तीन तीन चार चार महीना पे एक दाई नहाए, जहिया घाम निकरे। बहुत बहुत ज्यादा दुष्ट ही मोटकी भैंसिया, कतना ओकरे साथे कह दिया त कमाए बाटे, कमाए बाटे दादा। नेकी का जूता खा, उहे वाला हाल होइ गया हमार। बोल भतार काटी बोल, तोरे मर्द के कमाई खाए थे कि तोर कमाई खाए थे कि तोरे औलाद का कलुआ टहचर पूता का कमाई खाए थे? तो हिम्मत, हिम्मत कैसे तो कर पा कि हम हथिया, हम चरबधक चरवा, हथी नंदनवा भैंसिया काहे का? बोल, बोल, आज तक हमार मर्द हमें नाई निहारिस, आ तोर इतना जरूरत कि ते हमें निहार? बोल, बोल ए भतार काटी बदरनवा, बोल। भैंसिया तोहार कैसे जरूरत पड़ा चार मेहरारू के बीच में तू हमें भला बुरा कही? हम नहात नाई रहन, चार चार महीना बीत जात रहा, पूरा ठंडी हम नहात नाई रहन, गन्नात रहन, बदबू दियत रहन, तू हम बासी चुरे चुरे दियत रहन खाना पानी ली ले आई, हमरे नाते मोटाई गई भैंसिया, थारे बगली बातें आवत है। बोल, बोल भैंसिया, फिर ऐसन कहबो चार मने के सामने, हाँ, ई सती गति होई गन तोरे पीछे। अपन दिया दशा नाई दिया थन तू मोटवा के चक्कर में। आए रही टिटहिरी टांग बन के, जात रही अखिरिया रे, भगवती माई लूटत लइके जात रही, तू तो कहाँ हम बचाए लिहन। तो आज तू हमें भला बुरा कहबो, बोल, वाला भैंसिया, हमें भला बुरा कहबो, आज तो तुम्हें हम छोड़ा बनाई मोट गदरा, छोड़ा बनाई आज तुम्हें, तोरे जांगर नाई लागत है, जांगर नाई लागत है तुम्हें, बताई था आज तुम्हें हम कि कैसे जांगर लागत है, कि कैसे नाई लागत है, बताई था। ले, ले। सच में इन लोगों की लड़ाई देखकर तो आज तो एकदम मजा ही आ गया।